किस्मत। अरे किस्मत अइसन तोहार ठीक है, इतना नीक मेहरारू पाए गयो। बहुत नीक, बहुत नीक भाई, चाँद का टुकड़ा लागत है, उहे हम देखा करी रतिया मइहाँ, बस अजोर रहा, ओकरे बाद मइहाँ पूरा जिंदगी अनियर है अनियर। हे। का? कहाँ चल दिहा? जाइत है बजारे चाय पिए। चाय पिए? अउ का? तो मने अब चाय पिए के लिए बजारी जाबो, पैसा फूकबो, हैं? अरे तो का भई, एक गिलास चाय पिए आइब तो। नाही, चलो घरे बनाओ, हमहू पियब, तुहू पियो। अरे यार, अब हम चाय बनाए के तुमका पियाई? तब के पियाई, के पियाई? अपना बनाए के पियो। अपना बनाए, आवाजिया है, नीचे बतवाओ, नीचे बात करो, ठीक है? नहीं बनाइबो? अरे यार, बनाए लियो बाबू, काहे परेशान किया हो, हम्मै जाए दो। अब तू हमें ज्ञान बतइबो, हैं, काम करे के लिए? तार दिमाग खराब होइ गया का? अब भाई, लादी भर कपड़ा छाट के आए ना। हाँ, तो चाय बनाओ। चाय बनाई। अब बाजारी नहीं जाए खाए, पैसा नहीं फूके खाए, ठीक है? चलो। संझा खानो बनाए खवाए, ओकरे बाद में एक ठो चाय बनावे के परत है, तो तू नाई बनाए के पियावत ही। हाँ, तो हम कह दिए ना कि ना बनाई तो ना बनाई। तो हम जाई होटल पिए आइब, हम बनाए के ना पियाई। ना है, हमरो अमल लाग है। तो तुहू चलो पियो। ना, हम चौराहे थोड़ी जा पिए। हाँ। हाँ, चलो घरे, दूध वूध रखा है, स्पेशल चाय बनाओ। स्पेशल चाय बनाओ, कछुआ। दिमाग इनका खराब रहत है, बजारे जइहैं। तुझे देखा तो ये जाना सनम। ए, यह गड़िया पोछबो? तब का करी? पाउडर वाउडर नहीं मारे के है? कहाँ? हमें पाउडर लगा कौन जरूरी? का अँखिया फूट गए है लागत है, खेतवा में ही है। ओहो। कीड़ा लाग जाइए कि नहीं? मार देबे, मार देबे। मार देबे, आए हैं बड़ा मार देबे, कहिया मार देबे? आजिन, संझक मार देबे। संझक मार देबे, बड़ा आए हैं। जय राम भाई। जय राम, जय राम। का हो भौजाई, चढ़ी लिया थी तोहरे ऊपर, का बात है? कुछ ना है, वो पाउडर मारे रहा भाई, वह बतावत रहे। तो भैया पहले अपने घर के देखा करो, ठीक है? चला आवत वहाँ पंचायत करे। अरे पंचायत करे ना जाए तो तेज तेज बोल रही है, रस्तवा जात रहे हैं तो हम कहें देखी कोनो झगड़ा तो ना होए लाग दोनों जन मा। अब तू ना मजा लिया तब के ले? देवी जी चुप रहो। देवी जी चुप रहो, चुपान हन। ऐसन बांझा मेहरारू पाही गए हैं भाई, का बताई। तू सार मेहर बसुआ हो, गुलामी करत हो। हमार मेहरारू ना इतना कुछ कहे होती तो दुई झापड़ लगाई। हम देखित हन, कतना दुई झापड़ लगावत हो, नाई सुने हन? का तू सुने ही हमरे घरे? ओ सुने हन तो अपने घर में नाई देख पावत हो, भाव बतावत ही। उन्हें ऐसे अखिया तरियर के ताक दी ना, तो वहीं खड़ी रही है, जहाँ कही देब तहाँ। हाँ, तब और का? ना, हाँ, खड़ के आए रही हूँ। हम एका ताक दी तो जुरते मारे हमें भाई। तो मार दी, बहुत डेंजर दिखाती भैया, तू सिंगल पसली के आदमी हो, चढ़ बैठी जहाँ कहानी खत्म तहाँ। जाओ ना बाजार गाड़ी तुम करिए। अरे हम्मे काहे गरिया, मने हम भौजाई तहार कुछ बिगाड़े हन हो, हम्मे काहे गरियाइबो तू? बहुत गारी दिया बब्बे लोग। और तुहू बुढ़ाई गए हो, अकिल ना आवत है, देखो बार बार कुल पाक गवा है। देख लो भाई का कहा। ई गलत बात कहा थी भौजाई, बुढ़ाई गए हैं तब इनसे तू बूढ़ मरद से शादी की हो है? हाँ? का करी भैया, जो नसीब में रहा, जौन मिला। जवन नसीब में रहा, मने देखो भाई हमार आज तक डाई नाई लगवाइस, एकदम लक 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 करत है बार बार। देख लियो, वहाँ मोछ टनुआवत है। अरे वो तो दिखाता है। लेकिन तू गलत करत हो भाई, यह कायदा कानून तहार रह जाई ना, तो एक दिन तू पछताबो, पछताबो, मेहरारू कहे चलत हो। यार का करी भाई? का करी? बाप महतारी हमरे बझा। अरे जैसे जबान हुमासे ना, अब देखो भौजाई तुका बुरा लागत होई ना, तुरंतै मारो। हाँ, तू ना चढ़ेबो तो के चढ़ाई मारे? अरे अब चढ़ावे वाली कौन बात है भाई, अब मर्दे के कहाँ माना जात है? माने लायक रही जहाँ ना तहाँ मान जाबे, और जहाँ ना माने लायक रही तहाँ नाई मनबे। तो ये कौन गलती किहा रहे जो तू इन्हें उल्टा सीधा बोलत रही हो? अब लागत है कि तहरे नाई देखात है। हमरे नाई देखाती का? घचुअनहर है, यही से नाई देखात है। ये भवा का, हम का कह दिहन दादा? अब देखो, मतलब धान फूट गए हैं। हाँ, फूट गया है। तो पाउडर मारे के चाही कि नाही? हाँ, तो पाउडर मारे। माहू लाग जाए तो सब धान भर पहियाई जाए कि ना पहियाई जाए? पहियाई जाए, लेकिन भाई तो का खाबो? तो दूसरे खेते में हम काहे पाउडर मारे जाई भाई, ये का बताओ? तू ना मरबो तो भी ज्ञान नहीं दे पावत हो इन्हें। ई तो गलत है तहार हो, ई कायदा कानून गलत है। अब मेहरारू है के पाउडर मारे जाए? भाई, पाउडरवा जान लो, अपने मेहरारू से हम ही मरवाएन है, 5 बीघा में मारिन है अकेले। जबान नाहीं हुमासी नहीं कि फलाने जाओ पाउडर मारे। अब्बे हम कहूँ कह दे कि जा पाउडर मारे, कसम से वो सोटा मारी कि हमार खोपड़ी फाट जाए। हमें लागत है कि तुहिन मारे लागी। अब का कहे भाई? जाओ ना, अब हजार गारी गरियाई तो हूँ भैया। जाए के परबे करी, हम्मे ना गरिया और या पे यहाँ देख लो बाबूलाल, ठीक है, तहार मेहरारू हुए और तू समझो। तो गलतियाँ तोहरे तो है, हमरे घर चल के आए। अरे यार, तो गलती हमार का है, गाँव गढ़ी में झगड़ा लड़ाई होते सभे देखे चला जात है। ए अच्छा, ठीक है, जा। घरों में देखा करो, ये तो तहरे घर में नाई जात है देखे कि काहे का हुआ था। भौजाई कान बड़ा झरझर है यार। आवत है, दूसरा घर का देखे झगड़ा। ये का एकदम जान लो कि गिद्धवा ही जैसे उनके देखात है वैसे एकरे सुनात है। अगले जन्म में डाइन होत रही भाई। तू ही कमारा पंचायत करत हो जो। देवी जी, अब्बे पाउडर बोय देबे, जाओ, जाओ, तब पोछ दी गड़िया, जाओ। मरो तू ही, तुमसे कहा बेकार है। दिन भर बहारो, लेकिन होशियार नाई खत्म हो, हे, दिमाग खराब। अपने मर्दे के समझाई लियो, ठीक है? हमरे घरे जात हैं, कहत हैं इन्हें मारो, पीटो, यह करो, वह करो। ऐसन तो कही नाई सकतीन। ऐसे कही नहीं। मने आज तक हम्मे नाई कहेन तो तुमका कह दिहे वह? और तोरे घरे हम का जानित हन, तहार तो गुलाम हइये है। हमार गुलाम है? हाँ, तहार तो गुलाम हइये है, कपड़ा धोआओ, चाय बनवाओ। मने तू कहिया देखियो है? हम रोजे देखित हन। रोजे तू हमरे घर आवत ही लगावे कुछ? लगावे कुछ ना आए थे, लेकिन दूरी से देखात है कि का का कपड़ा धोवत तो देखेन, चाय बनावत तो देखेन। पहले आपन देखो, कुल काम करवावत है बाबूलाल से, आवा हूँ हमें समझावे। वो एक गिलास पानी ना आई जात है, चल के कि लाओ, चलाई के आओ, पी ले। तो हमरे आदमी कब देख लियो तू दादा? अब उन्हें तो रोजे देखित हन। अब चली जाओ तो ना, बहुत गुस्सा लागत है, समझ लियो। गुस्सा हमरा बहुत लागत है, ठीक है, उन्हें समझाए लिहो। ना समझे, जाओ। ना समझेबो तो दोबारा कहूँ आई गए ना, तो बहुत बुरा मारब, उन्हें याद करी है कि हाँ, कोई पाले पड़े हैं, ठीक है? तू मरबू? हाँ। ये दादा हो, मर्द मरनी है तब मर्द तो। मरनी काहे ना रही, हुआ आई हमरे घर में, का बोला, ऐसा लगे है बजाई है। अरे कुछ नहीं कहे होइहैं, ठीक है, ई पानी धाना काम वाम के बात ना करो, ठीक है, ई उठ के ना पानी ना लेत है एक गिलास, और कहा थी कपड़ा धोवत वो तो है। हम देखते हैं। देखते हैं। वो तो हम देखते हैं। चली जाती दीदी कि नहीं चली जाती हो? वो तो हम जाबे करब, लेकिन हम बताए हैं जौन याद रखे हो, दोबारा ना दोहरियावे पड़े। दोहरियावे पड़े, आवत ही और हना दिया है। अब ये आवत तब बताई था। हे, एक ठो बात बताओ तो। का भई रे, कॉलर वालर का पकड़े? कॉलर ही मारे पकड़े। ई बात कैसे लीक भई गाँव भरे में कि तू कपड़ा धोत हो, खाना बनावत हो? के लीक करिस? अरे राम कहा, हम कहूँ कहते ना है, अगर कहब तो हमरे बेइज्जती हो। तब के बताइस है? हमें का पता के बतावा है? क्यों चक्कर उक्कर तो नहीं चलत है? देखो, फालतू में यहाँ गुस्सा ना लगवाओ, नहीं तो अब्बे बुराई हो ही जाई। बुराई नहीं हो जाई, बतिया लीक कैसे भई, बस ये का बताओ। बतिया काम करत हो तो अपने घर का करत हो कि दूसरे घर का करत हो? अरे ठीक है, काम करीत अपने घर के करीत है, लेकिन जौन करे लायक रही वका करे के चाहिए अब ना। बाबूलाल भैया घरे का करे करे हो तू? अरे अब रास्ता जात रहे, झगड़ा हुआ रहा तो चला गए देख। झगड़ा सुने भरे बस जरूरी रहा था तुमका, हैं? अब देखो भाई, तक तू अखिए देखावत रही, मरहू लागियो। तो मारब नहीं, तो उल्टा सीधा काम करबो तो मारो खाबो, एका जाने रहो। कौन उल्टा सीधा काम करी थे दादा? पहले नंबर तो बताओ, हम काम करी था, दूसरे नंबर गए हो ओकरे घरे का झगड़ा लगवावे? अब कैसे बताएं कि हम काम करी थे? वह आई रही, कहत रही, ओकर मेहरुआ। बाबूलाल के? हाँ। अरे, उ लगौआ बझौआ करत ही, ठीक है, हमरे दोनों जने खुशी से रही थे ना, तो देख के ना सधात ही, पाई झगड़ा लगावत ही, तो समझ ना पावत ही बात कहीं। हाँ। समझ ना पाइत है। ये हमरे गुस्सा लागे कि गौवा भरे में काई से जान मिला, मने हमार बेइज्जती ना होत बाटे। गौवा में यहाँ हम बताइब तो हमार बेइज्जती ना होई, हमें कौन जरूरी बतावे कहीं? हाँ। खिड़किया दे कौनो देख लीन होई है। खिड़किया ले देख लिया, वहीं तोहर घर सब ताका झांकी करत हिन ना। एक काम करो, कुछ दिन कमवा तू ही करो। के? तू ही। हम ना करब काम, चाहे सफाई जान जाए। ऐसे जनाई देबो? हाँ, जान जाए दो। काम तो तू ही करे पड़ी बस। ई गलत है यार। गलत पलत ना है कुछ, ठीक है? जब से शादी भा है तब से एक थरिया तो धोए के हमें खाना नाई दियो। और जब तक मर ना जाब, धोइबो नाई करब। मर जाबो तब धोइबो? अरे मरे के बाद का धोइब? अरे ठीक है दादा, हमरो कोनो कलम से ब्रह्मा जी लकीर लिखिन हुई किस्मत। अरे किस्मत ऐसन तोहार ठीक है, इतना नीक मेहरारू पाए गयो। बहुत नीक, बहुत नीक भाई, चांद के टुकड़ा लागत है, उहे हम देखा करी रतिया में, बस अजुअर रहा है, ओकरे बाद में यहाँ पूरा जिंदगी अनियर है अनियर। ता पता नहीं कौन किस्मत लिखा रहा तोहार, पाए गयो, ठीक है? नीक करम किहा रहे हैं हम। हाँ तब का? अब देखत हो एकदम चांद के टुकड़ा लागत हो। तो कम लागित है? नहीं, नहीं। तो बिसेड़ी सुनावत हो कि मने बिसेड़ी नाई सुनाइत है, हाँ। नीक लागत है, लेकिन कमवा नाई नीक लागत है तहार। कमवा तो तू ही करे के पड़ी, ठीक है? और हम जाइत है बहरे, ठीक है? और आज तहरी बनाई लिहो। आज तहरी बनाई लिहो? हाँ। गोभी ओभी आवा है ना सब्जी में? हाँ, आवा तो है। मटरो आवा है? हाँ, तो सब बढ़िया से मिलाए के चटपटादार बनाए हुए। हम तो कहा रहे ना खिचड़ी बनाई ली। खिचड़ी हम्मे नाई पसंद है, कही थे। ठीक है, ठीक। सब बढ़िया से बनाए, खाए में नीक लागे, नहीं तो उठा के थरिया फेंक दियब। बड़ी हुकूमत तू चलावत हो बाप। बाबूलाल। का भैया? अरे सुधरिन तोहरे मेहरारू हो। का सुधरिहैं यार, बड़ी गत है भाई। अरे बाबू, बियाह शादी किहो तो देख सुन के किहो, ठीक है? हाँ, नहीं तो मेहरारू जान लो कि आजकल का बहुत दबंग होत ही। सब जुटने मारे लागत है। बड़ी गत है यार भैया, का बताई यार। भाई झपड़ियावा करो यार, तुरंत ही जैसे बोले कुछ ना तीन पाँच, तुरंत दुइ तीन झापड़ लगाए दियो, बस ऑटोमेटिक दुरुस्त रहिहैं। अरे ये मारे तो ही नहीं कहीं हमारी, उल्टा है। बड़े बड़े तो बाहर रखा है, मेरे को नहीं आई। देखो, देखो। भवन आए हैं तब ज्ञान बतावत है, जहिया होइ जाई ना तहिया ना बोलिहैं, वाह मुस्कियात है हल्का। अब इनके मेहरारू निहाय बताओ, घर पूरा चलावत है, कापत ही, कापत ही आए भाई। ये हमार मेहरारू, अगर हम कहि दी तुमका यहीं घमो में खड़ा रहा है, हाँ। तो वह खड़ी रहिहैं, हुमसिहैं नाहीं वहीं से। हाँ। भाई, कौनो तरीका हमको बताओ यार, जौन से मेहरुआ हमार गुलाम हो जाए। अरे, तरीका का बतावे के यार, संझा सुबेरे खाली मारो बस। हाँ। हे, निकरो तो बहरवा। तुम्हें हम तहरी बनावे के कहे रहन कि हियाँ पंचायत करे के कहे रहन? हाँ? कब बनइबो? आधी रतिया के? यहाँ बताई, कल ही एकरे बुखार चढ़ा रहा है ना, तो हमें लागत है दिमाग अब चढ़ गए, ये से ना। हमरे बुखार चढ़ा रहा, हमरे बुखार चढ़ा रहा। तोहार पूरा काबिलियत देखे ना, खेक समाना, अब हमरे ऊपर अगवा ज्यादा लीपो ना, ठीक है? कितना इज्जत हो, काम जान गया। का इज्जत का बात करत हो? आए रहा हमसे बतावे कि मेहरारू हमार हमरे उंगरी में नाचत ही ऐसे गोल गोल। अरे चुप रहो भैया, अरे झूठे है कहात है मने। झूठे कहते, अबे कहत रहे कि ना हो? हाँ, उनका श्री कृष्ण का चक्कर बना रहे, कहे ना। हाँ, कहते उंगरी में नचाई थे। तब तुमका बताए थे, चलो। अब जाओ, देख लियन तोहार पूरा करामात, जाओ। सहारा है, खूब फेंकत है यहाँ। चलो हो घरे, चलो। गुलाम बनाए मेहरारू के।